जाओ बहिनी, आज हमार कनखे पेटवा पिरात है, हमें कुछ ठीक नहीं लागत है। लागत है हमार मटरवा कौनो नजराई दिए रहा, कुलिंग के लार बहा रहा है हमेशा। यसो हमरे गाय हुई है बा, तो मंगवैया हजार हैं, लेकिन अब केहू और के भय हुआ था ना, तो एक छेमी के तूर के हाथों पे नहीं धरत, आ हमहू नहीं रखब केहू खाते पे। यही मारा 8-10 दिन हो गए जब से हमार मटरवा गदरान है, तब से हम नहीं गए गाँव में, नहीं तो जही देखो तही मांगे पुतार हो रहा है। अब बताओ भैया बहिनी लोग, जे इतना मेहनत से रखाए रुखाई कितना बड़ा कह के करे बाटे, तो चली यहाँ सबके बाटी, और बाटे तो कोनो बत्तू पे कहियो दिए में तो दे दिए। अब जब कहियो हमें देहले नहीं निको छीनी, तो हम केका ले जाई दिए? आज सुबह जैसे छौके तैसे लड़के दखिनहिया पहुँच गई, लेकिन हम कह देन बाजारी के मटर हुए, हम दिहन उहन नहीं है। अब एक दिन दे दी तो रोज के रोज ही इनके सबके ऊपर ही आई। लागत हम नई नजर लगाए थी, हमार पेटवा गुड़गुड़ गुड़गुड़ करत बा, लागत है जाए कोई बहरे। अरे बड़की जिज्जी, भल भाई तू यहीं दुआरो बैठी मिल गई। भावनिया शैतान हाजिर हुई। नाई बहिनी, का करी, दुआरिया पे ना बैठी तो घरो दुआरा तो केहू देखे मांगल है। अब ना बैठे तो कुकुरे उकुरे आके ओसरो में बैठ जाले, यही हमारा दुआरिया पे बैठी हन। अच्छा अच्छा, अइये जिज्जी, आए रहन तुसे तू काम रहा हो, कहीं बच्चा छीने हमें मटर दे देती हूँ। और जानती हूँ, हम एकरे पापा से कहे रहन चंपवा के कि लेते आयो, पर ये भुलाई गए। अब बिना गुदरिया के नीक नहीं लागल तरकरिया, यही मारा सोचिन कि तुमसे मांग ली। सुबहिया देखे रहन तो मंगाए रहे ढेर कुल। पहुँच ही गई मांगे, अब बहिन एन्ने उल्लू बनाई थे। अरे मोरी मैया, अरे दादा रे दादा रे, बहिनी रे बहिनी, अरे बाप रे। अरे बड़की जिज्जी, ई का होई गयो हो तुम्हें? अरे हमार बहिनी ना पूछो, हमार पेटवा बड़े तेज पिरात बाटे। आ तू रुको यहीं 2-3 घंटा, हम लौट के आई तब तुम्हें दीत है। दादा रे दादा, कितनी बहानेबाज मेहरारू ही। मने नाई देख तो साफ साफ मना कर दी चाहिए, का इतना बहाना बनावली। अब हमें भल पता है कि अगर कितना है, कितना है, अब कुछ नहीं पिरात उरात रहा, नाटक बनाए गाय के दिए ना पड़े। अरे ललका, तू यहाँ का करती हो? अब बहिनी का बताई, हमारे चार छीमी बड़की जिज्जी से मटर मांगे, ऐसन बहाना बनाए के भागी है यहाँ से कि हम का बताई तुम्हें। जाओ दादा, तू आज जानी भर, हम इन्हें जब से आन तब से जानी थे। जाओ इनके खेतवा में देख लियो, इतना मटर गदरान है, पूरा पूरा खेतवा गदरान बाटे, लेकिन ई मेहरारू निकल जाए कि दुई दाना धई दिए, केहू खेतवा में नहीं धरती। अब अकी मारे ये शायद गाँव में नहीं देखा रही, नहीं तो बस हमन के कोनो चीज तैयार करो तो पहुँची रही। अब देखिए सुबेरा हमन से कैसे झूठ बोली से, कौनो बजारी बजारी नहीं रहा, बजरिया वाले में वैसे सुगंध नहीं है जैसे उ महकत रहा। तब तो बड़की जिज्जी के सबक सिखावे पड़ी। उहे बतिया हमू तू से कहे आए रहन, चलो तूर के ले चलल जाए, और ना इनसे पूछे ना इनसे जांचे के, हमरे में से ले जाए तो हमरे नहीं लेके जाब। एकदम सही कही दखिनाही तू, चलो चलल जाए हिरादे। ये भगवान, केतना कुल्ले लगा है और गजब मोटकी झूठ बोल लेली बाबू। और का जाने रही, वो खाली खाए के दाई में, खियावे के दाई नहीं है जानी। अरे पर इतनी चालबाज हुई है, हम नाई जानत रहन। हे ललका, जल्दी जल्दी काम करो, यहाँ से भागल जाए, काहे से उहो ही बहरे कुआर आही दादा, कहूँ देख लेस ना तो हमन के करम नहीं छोड़ी। सही कहा थी हो, चलो जल्दी जल्दी तूरल जाए, भागल जाए यहाँ से। हमार तो काम मारे खोई गए, अब बदिन फिर आवल जाई हो, चलो। बाप रे बाप, ये हमने दोनों डैनी नजर दिए रही हमार पेट, और यही मारा हमार पेट इतना खराब भा है। अब आई अपने गुजरे देख ली और संजय लाग भभूत फूक के छिड़क दिए एकरे ऊपर, जौने एन्ने से नजर आवे से हमार गुदरिया कम ना फरे। अरे मोरा मैया, कौन कुल गदरन का गदरन का गुदरिया तूर ले गए दादा रे दादा। कौन भतार काटी का खड़ा रहा है, अब तक कौन तूर के लई गई, एक काम नहीं छोड़ब कौनो के। अरे भैया बहिनी लोग, तोहरे सब देखे हो, बताए दियो तो ई कौन लेके गा है? वो का आज हम लठिया लाठी मारब, वो का आज हम छोड़ब नाई। माली से भाई जरनवा परनवा निकाल ले हमार गुदरिया तूरी के। लेकिन हम कौने मुँह से गरियावे जाई, जबकि हम सबसे कहे हन कि हमार मटरवा खाली पोपटान बा, गदरान नाई बा। अब्बे हम ई कहब कि हमार गदरान का मटरवा कोनो तूर लेगे, तो कुल इहे कहिए कि देखो ई किस झूठ बोलत रही। आ हम कौने मुँह से कहे जाई दादा? ई जरूर वो ललकी दखिनहियन के काम होई, लेकिन का करी, का करी, हम कुछ कह नाई पाबी समनो सुनन के, पर कौनो बात नहीं, चलित है, अब पता लगाई, और जतो देख लियन, तो इनके सबके ना तड़ते रहा, ये भाई इनके सबके मुँह में लाग गए हुए ना, तो दोबारा जरूर अइहैं। चलो, इतना नुकसान संतोष करी थे, अब के ये तुमके रंगे हाथ पकड़, पटक पटक के खेते में मारब, भतार काटो लोग के, कुल जगह ही मन बड़ा चट्टे कहूँ का।